भौजी पाँव लागी, और का हाल है? खुश रहो। का बात है, आज सूरज पूरब के बजाय पच्छू से कैसे निकरि आए? मने बताओ, घरे तो कब्बो हाल चाल लिए अइबे नहीं करो, आज सिवनवा में आइके हाल चाल पूछत हो। का बात है, कौनो बात होत है का? और ये तोहरे संगरिया में के हुए नवा आदमी? हम इन्हें तो कब्बो देखबे नहीं करे रहन गौवा में। अरे भौजी, इन्हें नहीं जाने थी, ये अपने गौवा में दुसरके डिहवा पर रहल है। अब की बार इलेक्शन में खड़ा हुआ था ना, प्रधानी चुनाव में, तो इनके नाव बनवारी है। हमारे इनके पुरान व्यवहार हुए के नाते कहा था कि चलो अपने गौवा में हमें खत्ते वोट मंगा दियो, तो यह लइके आ हन इन्हें। हम कहेन चलो, जब हमरे काम में तू नहीं पीछे हटत हो तो हम तोहरे काम में काहे पीछे हटी? जाओ भला भे नहीं के, सब गाँवे गाँवे वोट मांगला, और तोहरे पचंद सिवाने में आए के खेते खेते वोट मांगत हो। का बताई भौजी, पहले गौवे में गवा रहा, तो गौवा में केहू देखाबे नहीं करे, ना अक्को मनई देखाए, ना अक्को मेहरारू देखाए। यही नाते हमरे कहा गए कि चलो खेतवे में अब वहीं चल के सबसे भेंट कर लिया जाए। जाने तो सबके निरौनी चलत है, पूरे गौवा भरे के निरौनी चलत है। गौवा में तो केहू आदमिये नहीं है। अब चोर डाकू आ जाए तो चाहे जेकरे घर से सामान वामान लेके चला जाए, केहू के पता ही नहीं चली। सब खेते में है, सबके सब खेते में है। हाँ, ई बात तो सही कहत हो, सबके निरौनी चलत है यह टाइमिया। अब का बताई, कलिया निरहुआ के पापा चला गए दिल्ली कमाए, और निरहुओ चला गया है स्कूले पढ़े, और हम चले आ हनिया। अब घरे केहू हइये नहीं है। जाने थी भौजी, इनके चुनाव चिन्ह करनी हुए, भुलायो ना, बटनिया वही दबाई के और इन्हें विजयी बनायो। अरे बच्चा हमार, एक बाजी हमहू सेवा करे के मौका दे दियो, और सेवा करे में अगर कौनो गलती पायो तो तहार जूता रही, हमार सिर रही, इतना जान लियो बच्चा हमार। हमें भुलायो ना, करनी प वोट दई के हमें जिताए दियो बस एक बाजी। अगर हमार दुई काम करबो तो ओटवा तुम्हें दियब, नाई तो हम नाई दियब, इतना जान लियो। कवन दुई काम हुआ बच्चा हमार? कहो तो हम आजे कराई दी, लेकिन ओटवा हमहीं के दिहो। हमार दुई काम इहे है, पहला नंबर हमें आवास एक ठो चाही और दूसरा नंबर हमरे घर के आगे एक ठो नाली बनाई दियो। हमें पानी गिरावे के बहुत दिक्कत होत है, नल है, नल के पानी कहूँ जाते नहीं है। अरे बच्चा हमार, एक बाजी हमें जिताई दियो, तहार ई दोनों कमवा हम पहिले नंबर करब, इतना जान लियो। अरे भौजी, बहुत बढ़िया काम करिहें, बहुत बढ़िया आदमी हैं, इनके पे तो एकदम से भरोसा करे लायक है। बाकी जौन कुल खड़ा है उम्मीदवार, उन्हन पे तो एक पैसा के नहीं भरोसा करे लायक है। कुल खौआदार हैं और कुल जाने थियो, कुल पैसा बांटत हैं गौवन में, 200, 400, 500, जाने थियो, जीते खत्ती पता नहीं का का करिहें इनसे कुल। सही कहत हो, जौन दूसर के खड़ा है उनसे पैसो बांटत हैं। अरे हमहू मिल जात 200-400 तो एक ठो बाजार कइ लीत हमहू। हाँ सही कही था भौजी, लेकिन एक बात जान लियो, खाए लिहो सबसे, लेकिन ओटवा दिहो एक्के जने के, सिर्फ बनवारिये भैया के दिहो ओटवा। बहुत बढ़िया काम करिहें ये। अरे बच्चा हमार, एक बाजी हमहू के दई के आजमाई लियो। तोहरे पचन के सेवा में कौनो कमी हम रखब नाई, इतना जान लियो। अच्छा ठीक है भौजी, हमें बहुत जने से मुलाकात करे के है, हमरे चला जात है। तुहसे हाथ जोड़ के विनती है बच्चा हमार, ओटवा लेकिन हमहीं के दिहो, भुलायो ना लाला हमार। हाँ हाँ, परेशान तनको भर ना होयो, ओटवा हम तुहीं के दियब, यह बात के निश्चिंत रहो। अच्छा ठीक है भौजी, हमरे चला जात है। हो लियो बहिनी, फ्री में आ रहा वोट मांगे नेतवा, बताओ, इतना बड़ा पेट लेके आ है फ्री में वोट मांगे, इहो नहीं कहिस कि लाओ 500-1000 रुपया दे दी। जे हमें 2000 रुपया दी, वोट वही के दियब, नहीं तो केहू दहिजरू के पुतोह के नहीं दियब हम वोट। जल्ला मार दियब हम, केहू के देबे नहीं करब वोटवे।